एक तो रिसिये लागत है, इतना बड़ा ई गाँव है और यक्को लड़के नाहीं देखाता। ए, वह देखान तो एक ठो। हे लौंडे हे, हे लौंडे। ई कौने ओर भागत है दहिजरा पुतवा? हे लौंडे हे। आवत तो है। का बोलायु है? हम्मे तू चीन्हत हो लवंडे? हाँ, चीन्ही था, अभी जल्दी आयु है, अभी यही का खेतन निकरी आयु। अरे तो का करी, छोटी मुँहे बड़ी बात करत है। अब सासु हमार मरी गई, इंतकाल होई गवन का, तो हमरे ऊपर जिम्मेदारी नाहीं आई गा? तो का करे बोलाए हो, पहले बात बताओ। ए लवंडे, अरे केहू से कहो नाई, हमारे ठो काम कइ दियो। काहे तू लवंडे कहत हो? तो नाई जानी थे रे बाऊ तोर नाव। अच्छा बता तोर नाव का है? हमार नाव मुनमुन, तोहार नाव का है? जैसे हम गायन वैसे गाई के बताओ। सुनी तो बड़ा बढ़िया गावेलू। ए, ई लवंडवा हमरे बारे में कुछ ज्यादा ही जानत है। कोयली देवी नाव है, कोयली देवी हमार। उ तो सकलिए से जान गए रहन। सुनत हो लवंडे, तू ही एक ठो मिले हो गाँव में, छोटवार लड़कन का बहुत दिन से हेरत रहन। हमार एक ठो चीज आन देते बाबू दुकनिया पर से, तहूँ का दे देबे 2 रुपया कमीशन। काहे, तोहरे घर में तो लड़के हैं तमाम। अरे तो नंदिया हमार बड़ी ही, देवरा हमार बड़ा है, और घर के लड़कन से नाई कुछ कहे चाहे, भेद फूटी जात है। बोल लो भी, तू है नाई पता है, एक्का घर का हमरे लोग होई। जेका कहाई लियो छोटकी काकी, वो हमार मौसी हुआ। अरे तब तो जानो एक हिसाब से नीक है, नाते बाटे का लड़का हो तुम, नतहा बतहा लड़कन से चाहे जौन काम कराए लियो। कह देबे बाऊ हमार कमवा? करे लायक रही तो कह देबे, नाई करे लायक रही तो नाई करब। हे बाऊ सुनी, केहू से कहे ना। तू तनिक एत्ते आओ, एत्ते आओ। आई गैन, बोलो। हे बाऊ, दौड़ी जाते गौवा के दुकनिया पर से दुई ठो हम करती आस्की आन देते, बाकी तो हमरे घर मा के जानी ना पावे। हाय रे बाप, तू मेहरारू होई का आस्की खाबू? औ हो नई नई दुलहिन। ये हमार घर बिगाड़ा हे दीदी बहिनी, हमार घर बिगाड़ला हे दीदी बहिनी। अरे हमार वीडियो देखा वाले जान जइहे तो का कहिहे तुहैं? का हमार पूँछ उखाड़ पइहे, दूरे दूरे बसहा सब है। कौनो उनके लोग का मेहरारू होई? तब जब इतना दुलारी देखात हो तो जा अपने मरद से कहि दियो आन दिया। ये तो छोटा है पर बहुत खोटा है रे दहिजर पुतवा। ए गरियाओ ना, गरियाई तो जिंदगी में एको काम नाहीं सुनत, तारो सबसे बता दिया, भेदवा तो पाइन गयन। ए हाँ, सबसे कहि दिला अच्छा फुसलाई। आने दे रे बाऊ, आने दे, बहुत अच्छा लड़का तो देखात है। हाँ तो वैसे जो अच्छा अच्छा कहबू तब काम सुनब। तो ई बाऊ ऐसे रोज रोज तू हमें से मंगाईबू तब? अरे तो दहिजर पुतवा तोका 2 रुपया रोज दिया नहीं करबे, कहाँ तोर घाटा रही? फिर तू गरियायु? ए लाला भुलाई गयन, अभी धीरे धीरे आदतिया सुधरी। माफी दे दे रे लाला, माफी दे दे। जाओ अच्छा माफ कर दियन, लेकिन अब ना गरियायो। दहिजर पुतवा गरियाओ तो चिटकत है। जानत हो लवंडे, जब से बियाह के आयन, तब से यक्को पाउच नहीं खाए के पाई, बड़े जोर मलिया लाग है। जान परत है बही गन्नवा के खेतवा में बेहोश होई जाब। काहे ना अपने दुल्हा से कहा थियू, कहि दियो तो पूरा पैकेटिया आन दिया, खाल करो। उनसे का करे, कही चली गन्हाई गाँव भर में कि सुपर पुकार पान सुरती खैनी खाए वाली दुल्हन आए बा। एक पाकिट तो लैले रहन जब बियाह का रहन बक्सवा में चोरवाई का, बकिर तो कुल वराई गए। लैया हमार लाला लैया, केहू के ना बताए। आज पंद्रहियन होई गनाई पायन। अरे तो तोहार बुढ़िया जो नईकी ससुइया आए बा, खबर ली ता जो देख ली कहियो। जितना ये गाँव भरे गरियावत रही उतना इनका गठा। अब देख लियो सबे ना कसर निकला तो कहो का। वहरिया कैसे का कहा थे? उसे कुछ नाई कही था, वहरिया मुँह ताक के यह सोचत रहन कि शिकार टूटा बिलारी भागी, सासु मरी गई, अब झूठो कहबू हमरे ऊपर जिम्मेदारी आई गा है और घर से बाहरे निकरे का पावे लागियो। अब जितना लवंडे गाँव का है छोटवार हमरे घर, अब हेरबू कि आस्की मंगाई। हाँ, हाँ, जाने, जानो। ले ले रुपया झट से लैया लाला। भैया लाला सुन, अगर खरीदे जायो और दुकनिया पर की मनैया पूछी कि के खाई, तो केका बतैबो? जेका कहो तेका बताई दिए। केका कही कि तो अपने ससुइया के बताई दी नौकी जो नाही। हे बहु नाही, ससुइया के तो नाही बतावे लायक है, नहीं तो फुरी फुरा कही होए लागी। जा ना लाला, कहि दिए कि एक ठो मनई जात रहा कहीं से लड़का, हमार आस्की आन दे। जाब तो बकिर, लेकिन एक ठो गाय के सुनाई दियो, देखी कैसे गावेलू जौन सब तार बहुत बड़ाई करत हैं। खाली खाली गौवे में हमार बड़ाई होत है, जानत हो तू? 75 जिलवा से वीडियो देखी जात है, सब बड़ाई करत हैं। जा लाला, जा लैया, बड़े जोरा मलिया लाग है, कही था दतवा सीकत है। लाओ रुपया दियो। आ, लियो। ए, रुकी जा, जेबिया में धैली। हाँ, धैली हम। जाथे का लौंडे? नाही, अभी राह देखी थे, केउ आवत तो नाही है। चलो ठीक है, भागदार हूँ, केउ नाही आवत है। तो जा बाऊ, झट से लैया, घमात हई। अपना तो गाना नाही सुनायू, और तुम्हें बौरा दिखात है कि झट से लई आई। अच्छा ले, हले सुन, गाई था। पकड़ी सजा बाला सैया जी, हिलावा सारू माला सैया जी, बगल से निकाला सैया जी, हे पतरा करिया डोले हे, निबिया के जैसे नीचे भी भुलाए गए। ऐसने चैनल में आहू भुला जाबे करबू। हमार गायब तो गायब। जानत ह लवंडे, धीरे धीरे कुल वीडियो देखे वालन का आदत पराई दी थे भोजपुरी गाना सुने का। ऐसा नाहीं हमार बड़ैया होत है, कोयली देवी की आवाज बड़ी अच्छी है। ओ, मजा लिया था सब है, झूठा लिख दिया था। हो देखो, काहे नीक नाहीं गायन है, आधा भुला गयन तो का, लेकिन नीक गायन है शुरू में जाने, इतना बढ़िया उतार चढ़ाव। यह नाते कही था ना कि जोने फिर सुने मिल जाए। फिर बाहर ताक के कुछ कहो। ओ गाय दियो ना, मछरिया वाला। गनवा तो तू कुल हमार जानत हो कान कैसे कि कवन कवन ये गावैनी। यही कुल गनवा से तो फेमस भई हुआ बिड़ौआ मा। अच्छा तो गाई थे ही बात पर। हे कहला कि रेडी रख पीस कई मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो। हे खूब मटकाई क्या कमरा पतारी, खूब मटकाई क्या कमरा पतारी, हे सैया मारला, आय हाय हाय हाय, हे सैया मारला गड़हिया में गिरैया मछरिया। देखो, एकदम गायक कलाकारवन घट बदिया में गनवा बंद किया ना, ऐसा कही का मछरी। सही बात, कमाल कही। ई आस्की वास्की ना खाओ ना, गला खराब हो जाई, नीक गाय ना पइबू। हे, तो बड़ा कानून करत है, लाए खो ला, नहीं तो दियो हमार पैसा। बड़ा आया हुआ छोटी मुँह, बड़ी बात सिखावत है, आस्की खाबू तो गटैया खराब हो जाई। दुनिया हमसे डरा तो तोहरे डरा नाहीं लागत है। तू से खाली वह तीनों तार काकी डरा थी और क्यों नाहीं। बात है आन दिया, लेकिन अब आज के तारीख से और कहियो ना कहो लावे का। हाँ, जाओ तू पहले आज लाओ, हम एक पाउच में 10 रोज खा दू दू दाना। अरे खोई गा हमार। दही जुरुक पूत बड़ा हरामी लवंडा रहा ई। हाँ, कचवाई के धई दिहिस। अब ये तो मर जाता है, इतना है मला लागत है, इतना है मला लागत है कि एक पाकिट लेके आया रहन अपने यहाँ से खत्म हो गए। अब तो खाली दुई पाउच मंगाई तो इनमें से दो दो दाना खाबे नहीं बहबा और का करब। खाली से ती लई आवत लवंडा तब जाइत घर। ए बाऊ, हम तो भुलानी रहन आज हमरे बुढ़िया का सुहाग रात हुआ। झट्टे से ती लई ली आपन आस्की तब भागी घरे। देखो हो तुहा अच्छा लाग हरवा। हाँ, तब और का हरवा में कौनो शिकायत नहीं है। चुप्प मारे कहूँ ऐसने जगह सहेज के धई दियो कि अन्हन ना जाने पावे कि हम तुहा हार दिहे हई। क्यों नहीं जानी? जवन बात कहा तो के जानी पई है। अरे दादा, भैया तो हार वार दिया था। बढ़िया बढ़िया बहा जा गदहवा कहे इतना पानी कहाँ इतना कमाई लीन। सुनत हो? हाँ, हाँ, सुनी थे, जौन जौन कहबो कुल सुने के तैयार है। कोयली पतोहिया बड़ी हमार हार हटिबा बच जाती नहीं बाय, ओसे तू सतर्क रहा करेव। हाँ, हाँ, टेंशन ना लियो, तू तनी कह टेंशन ना लियो, सतर्क रहब, सतर्क रहब। हम तो यह सोची थे कि कुछ दिन ऐसन करो कि जौन उ कहे ओकरे हाँ मा हाँ मिलाओ, नाई तो गांव भर मजा लिहैं कि निभात नाई है। उहे कुल तो हमहू सोचत रहन। हे गोरिया गोरिया गालों वाली, कालिया कालिया बालों वाली, चाल चलैलू मत वाली, जानिया मन बहुत जान मारैलू। तुहू तो जाई था पतोहिया के बताई बब्बा। ए, भौजी वौजी के बतावे लायक है। रहो जाई था। ए सुनो हो, अरे जौन दतुला नंदियो आही हमार, कै रोज रही अभी? ऊ दतुली बहिनिया हमार, अरे जब हमार पहिलकी मेहररुआ रहत रही नरदहक माई, तो ऊ साल साल भर रहि जात रही, जइही के नाव नाई ले। तब तो बाऊ कुछ दिन हमहू का नीक बने के परी कि रहिले या साल भर, नाई तो हमरे अम्मा दाग लाग जाई कि बड़की नीक रहल और नईकी नाई नीक ही। सुनत हो, हो? हाँ, सुनाओ, का हो? अरे, उ जौन भतारा काटी कोइली करिकी पतोहिया बाय। अरे, बड़े भिनहवा उठती बाय। और गाय, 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 गाय काम करिया डारती बाय। सुतहु नाई देती बा भर नींद। रहे दियो, तू कुछ ना कहे जाओ, ओकर गावे का आदत है। गाय, गाय कुल काम कर डारती बा, करत तो बाय, तुहा तो नाई करे के परत है। इहो बतिया नीक है, बकिर तो कबो कबो गनमा ऐसन गावत ही, जान पर हमरे ही ऊपर गावत ही। अरे, अब के जमाना कुल गाना ऐसे रहत है, जान परत अपने ही ऊपर गावा है, गाना काना के ऊपर ना जाओ। ये लागत है केहू आवत है। हम तो पैंटियो नहीं पहिने है, केहू आवत है कहत हूँ। बैठा रहो तू, ऐसे नीक लागत हो। हे, तनिक हम तुहैं ताकी, तनिक तू हम्मै ताको। कोरे ताको रे ताको, ताको रे ताको रे ताको। अच्छा, तो हार देवल हुआ ता है। आई गई तू टिया टिया करे, तुहैं हावे कर भला। तनिक नम बोलो, नम बोलो, समझान है ना? का करी, वैसे बोलता ही कि बोलक परत है। आपन गरज है, तू तनिक पट्ट रहो। हरवा केकर हुए? जेकर सुहाग रतवा हुए, तेकर हरवो हुए। बूढ़ी घोड़ी लाल लगाम, बढ़िया ही सुहाग रतवा वाली। हे पतोहिया हे, अरे रोल्ड गोल्ड कहुआ उल्लू बनाए है। तू तो बुढ़ऊ अत्ते रहो, कमेंट आया रहा कि कोयली देवी ससुरवा से सतर्क रहो। हेलो दादा, भाग आयन। हाँ तो उन्हीं से चब दो। चलो एक चीज अच्छा है, बुढ़वा रोल्ड गोल्ड का दे दिया है नकली हार। का हुआ खुरपा है बाऊ, का हुआ था? कुछ तो नाई हुआ था। हमरे सुहाग रात में तो मारी फौज फक्कड़वे आई गए। अरे, हरवा केकर हुआ? तोहरे लोग के तो नाई हो सुहाग रात, हमार हो तो हमार होए। काहे इतना मरकहा बैल घर भवहिया चढ़ा चढ़ा आई हो? बड़की जिज्जी कहा, बड़की जिज्जी जेठानी लागी तहार। हे हम्मे तो लागत है कि मार के छोड़ लीहैं सब जनी हो। मझिलकी काकी, तनी हियाँ हमरे लगा एक ठो काम है। जा रे ललकी, देख का बोलावत ही पतोहिया। हाँ जिज्जी, जाइत है। का बोला है दुल्हन? अरे बड़की माई का बताइ दो ना मझिलकी काकी कि रोल्ड गोल्ड कहो नकली। ससुइया का उल्लू बनाइन हमरे बुढ़ऊ। अच्छा, ठीक है, ठीक है, बताइत है। ए जिज्जी, ढेर ना रिसियाओ, अपने मेहररुआ का उल्लू बनाइन है नकली हार दई का। अच्छा रे, हम नाई जानत रहन। हम तो जानी नरधवा के माई कहो चोरवा धरे बा दियत बा एका। नहीं जिज्जी, खाली मन राखे कत्ती दई दीना कि कुछ ओरहन न दे बाद मा। ठीक है, ठीक है, अपने जगह चल। ए, ई का होत हो? ई काव मने सभा हमारा खावे आहिउ? मने भतरा काटी जात चुंगली किहिस सभा घेर लिहु आए आए। ए, गारी ना दिहो, तोहरे भर एक ठो गारी ना आवत। आज तक कुल वीडियो मा बड़की जिज्जी, ललका जिज्जी, हम्मे केहू गरियावत नाई सुने है। ए जिज्जी, दखिनहिया का नाई पता बा, जानी पावत रोल्ड गोल्ड का हार हो तो नाई करत अब्बा। बताया, बताया चुप्पे से। अरे ये दखिनहा, अरे नकली हार हुआ, नकली हार, नरदवा के माई का नाई हुआ। खाली मन राखा करती दे दीने की बाद मा ओरहन दी कि सुहाग रतौ नाई कुछ दिहे रहो। अच्छा, भले बताई दो ना, इससे पारा चढ़ा रहा था हमारा। हाँ तो अब बात बदल के चुपाई मार के ऐसे निकले कोशिश करो। अच्छा ललका जिज्जी, बताई दिहन जिज्जी। की हो? बताओ, मने गरियहू नहीं दी है इनके लोग, केहू मुँह पकड़ ली है। मने तो गारी देबू तू का? आ दादा, हमरे लोग अनपढ़ है, गंवारा है, बकर तो गारी गोरी नहीं दिहन कब्बो। रहे दो बड़की माई, रहे दो, कोयली देवी होई, कोयली देवी हमसे बनाए जीती है गारी मा। जानते ही हम तोहरे लोग तब काहे टेंशन लेत हो? तू कोयली देवी हो तो हमहू पछुआहा होई, पछुआहा। का मने पछुआहा ऐसे गरियबू हमरे लोग का का? हे भौजी लोग, ई कवन बवाल जोता है? जाइत है बाऊ खुरपाहे, का करी? गरिवाओ बाऊ, हमरे लोग का गरिवाओ। हाँ मने आज तक ले इतना दिन होइगा, साल भर से कब्बो गारी हमरे लोग मुँह से नाई निकारन। यहाँ रही गरियावे वाली। जब केहू गरियाई तब गरियाइब ना, वैसे थोड़ो ना। चल रे ललकी, जैसे रही वैसे पतोह पाही। वह तो कही था जिज्जी, कोयली के पाले परिया घाय जइहा। ऊपर वाले जौन कराला नीका कराला, कहूँ सोझ पतोह मिली होत तब का होत। चल रे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, बिहान से बूढ़ा हमार भीतर छुइहैं, सब जने खायो। हाँ, बड़ी होशियार तू हिट्टा मनायस, चाय चाय बोलत हियो। अकेला बनाई सब खाए कहो। ए बाऊ, हमार तो बड़ी नरक होइगा लागत है। चुप रहा, चुप रहा, तार कौनो नरक नाई होए पाई, हम हई। चुपाई मार के खाली सुनो। काहे तब बियाहवा करत खाली मिठात रहा, रसमवा करत नाई निक लागत है। हम भीतर छुइयो है, अकेला पूरा काम पड़ियल का धई दियो है। पूछ ले चाहे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी से। बड़की भौजी, का हुई हम ऐसा बैठा रहा? हे, चलो रे, चलो कुल चलो। चलो अभी भिन्नही होए तो तब भीतर छुइहैं। हाँ, वह वाली आधी रात के खोखी आवे, संझैया से मुँह बाए रहो। बड़की भौजी, औंघाई लाग है। जिज्जी बस सुतासा है। चलो, चलो, ये बच्चा पतोह, चलो तुहू, और चल रे दखिनहिया तहू चल, चल सूते बैठे दे, चल। अरे जैनी और लोग आ रही रखावे। मैं लागत है कौनो जग चुंगली लगाई से तब फाट परी हैं सभाए। और तू तो और अब तोहरे बड़ी बाती आवत है। जब तोहर भौजी लोग घेरे खड़ी रही, तब तोहरे एक बात नहीं आवत रहा, बड़ा मीठे मीठे बोलत रहे हो। भौजी, का हुई? भौजी, हमरे औंघाई लागत है। भौजी, कवन बवाल हुआ था? गजब नरक मा फंसे न बाऊ। तब है हो सूती गयू? लागत है सूती गई, चलो हमहू सूती।